ओ भइया झिनकन, अरे काफी देर होइगा, अभी आए नहीं डॉक्टर साहब, कब अइहैं? अरे डॉक्टर अपने टाइम पर अइहैं, बैठे रहो, इंतजार करो, दूसरा नंबर तोहार है, कोई दिक्कत नहीं है। अब्बे देखा किहो, बैठे न बैठे खूब भीड़ लाग जाई। हमार तो अतनी देर में हमार जीव ऊबे लाग। और बताओ, अइहैं कै बजे अइहैं वैसे? अब 10 बजे से का पहले अइहैं? सरकारी डॉक्टर है तो 10 बजे से तो पहले अइबे न करिहैं, उनके सरकारी नौकरी है। बैठे रहो, इंतजार करो, डॉक्टर बढ़िया है, ई जानो। तोका का होइगा है? कौने चीज के दवाई ले आयो है? आपन इलाज करवावे आयो है कि दवाई ले आयो है? अरे हमरे खजुली बहुत तगड़ी है, अतना तेज खजुली होत है कि कुछ कहो ना। बिल्कुल बिस्तर पे हम छटपट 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 कीन के रखे, रतिया भर खुरबुर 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 खुरबुर। धस सारे, तब तू आइके हमरे बगले बैठ गए हो। या, अब हमरो फैल जाई, ई तो वायरस की बीमारी है। जो को खुजलिया, आप खुजलिया आए हो ना, अब हम हटिन जाइए ठीक से। बाहर चली खड़े हुई। तो खसक नहीं जाती है, तोका के बुलावा रहा? पहले पर्ची लिया, हम तो बैठा रहे कुर्सिया पर, आव चपक के बैठ गयो। अरे तो पहले नहीं बता सकत रहे हो कि हमरे इतनी भारी बीमारी है? बैठे लाग रहे तैसे बता देतू, ना बैठतेन। अब जो हमरो होइगा तो कितना बीमारी, कितना डॉक्टर दवाई करिहैं। मैडम जी नमस्ते। मैडम नमस्ते। नमस्ते, नमस्ते। मैडम, हम सवेरे 7 बजे से बैठे हैं, अब अतनी देर का आयु है, 11 बजत है। बताओ, कितनी देर का आवत हो? आए में थोड़ा देर होइगा है, आज बड़का अतवार रहा, वही बड़का अतवार के तैयारी में आज बरते बरते रहन, तो हम कहेन थोड़ा पारन वारन के व्यवस्था कर ली, ताकि क्लिनिक से लौटे में तैहर देर होइ जाए। ये अस्पताली में जब आ जाए तो यहाँ मरीज फुल रहत है, तो ऐसे लौटे में देर होइ जाए, तो शाम के हम जब पारन करे होई तो कैसे करबे? कुछ फरारी वरारी के व्यवस्था करे में बाझे रहन, यही से तैहर देर होइगा। तो बताओ, का दिक्कत है तुमका? मैडम, हमार शरीरिया भरे में खूब खजुआत है, बहुते खजुआत है, कुल देहिया भर खजुआत है, दिना भर खजुली मारे रहत है, तनको भर आराम नाई देत है। चाहे जितना डिटॉल साबुन से नहाओ, चाहे जितना कोनो उपाय करो, नीक नाई होत है। कोनो अस दवाई दियो कि तुरंते धूर न उड़ जाए, धूर इतना, बिल्कुल जैसे पाउडर का फूंक दो उड़ जात है, वही मेर कोनो दवाई दियो कि एक ही खुराक में बिल्कुल सपार दे। मैडम, मैडम, हमें हमार कहा मानो तो पहले हमका मूस वाली दवाई दे दो। का होइगा मूस का? मूसों के खजुली है का? हाँ मैडम, मूसों के खजुली बहुत तगड़े से है। मार रतिया भर छटपट, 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 छटपट करते रहत है। कहूँ बड़ेरी पे जाई, कहूँ तख्ता पे कूदी, कहूँ अलमारी में कूद जाई, कहूँ मुहारे पे आई, कहूँ चूल्हा के लगे आई। मार इधर से उधर, उधर से इधर दौड़ धूप लगाए रहत है, ओके खजुली आराम नाई होत है। जतना कोनो नीक नोहर कपड़ा होत है, सब काट पीट के बराबर खुंदुर के फिट कइ देत है। एक से एक नवा से नवा कपड़ा लाए के रखित है, ओमन बढ़िया से डिजाइन बनाए देत है। तो एक दवाई हम देत है, ई दवाई लेके जाओ और कटोरी में ही रख दियो खोल के, बस उहे आवे यह का खाए ले है, बस तुरंत चट से खाए पट से मर जइहैं, तोहार बेड़ा पार होइ जाई, फुर्सते पाइ जइहो तू खजुली से। नाही मैडम, यह मेर दवाई ना देव कि मुसवा मर जाए, नहीं तो मुसरिया का करी, उ तो रांड़ होइ जाई। तुका मुसरिया का रांड़ होए बहुत फिकर है, तब तू एक काम करो, मुसवा का भगाए दे वाला लेके जाओ, एक दवाई देत है, ई पुड़िया खोल के रख दो, बस उ मुसवा चाहे जहाँ रही, अतरी कोलिया बिल मा डेहरी के पीछे, उ सूंघी, बस उ जैसे सूंघी तैसे ओके जैसे वायरस की बीमारी होत है, उ भागे के कोशिश करी और तोहार घर छोड़ के दूसरे घर में भाग के जाई। हाँ मैडम, ई ठीक कहू, ई ठीक कहू, ई बहुत बढ़िया उपाय है। मुसवा हमरे घर में से भाग के दूसरे घर में चला जाए, ई हमें मंजूर है, लेकिन मुसवा मरे ना, न तो मुसरिया रांड हुई जाई, पापो लागी। ई काम हम ना कर पेबे, मारे वाला काम ना कर पेबे, भगावे वाला काम हुई जाई। मैडम, और हमार दवाई बा? तोहरो दवा मिली, तोहरो दवा मिली, परेशान न हो, खड़े रहो, बस शांति बनाए रखो, बस तोहरो देखे लेत है, तुहू का यहाँ मुसवे वाला दवा देबे। हाय बाप, इनके यहाँ वाकई में मुसवा के खुजली नहीं रहा, वैसे कही रहा कि दौड़त धूपत है, और यहाँ दवाई ये हमरे दे है, हमरे के खुजली है ऐसे। यह देखो, यही मेरे डॉक्टर भेटाई गए हमहू के, का बताई, अब कुछ कहे नहीं जात है। चलो, अभी कुर्सी पर बैठ जाओ, अब हम एक एक करके बुलेबे, तब क्लिनिक के अंदर आयो। काट लिहिस, काट लिहिस। का काट लिहिस हो? का काट लिहिस, रोते आयो है? अरे डॉक्टर साहेब, हमका बचाए लो, काट लिहिस। अरे डॉक्टर साहेब, हमका बचाए लो, काट लिहिस। हाय रे दादा, जल्दी आओ डॉक्टर साहब, कहाँ गए हो? कहाँ गए हो डॉक्टर साहब? मामला जानो सीरियस है, चलो उठ के देखी के काटिस है, का काट लिहिस, कोनो जानवर काट लिहिस कि कोनो कीड़ा फतिंगा काट लिहिस। चलो देखा जाए, चलो। हाँ, चलो देखा जाए। का होइगा है? काहे? कौन जानवर काटिस है? हाय रे दादा, काट लिहिस। देखा नहीं है कौन जानवर काटिस है, लेकिन काट लिहिस, बहुत तेज काटिस है, बहुत तेज काटिस है। डॉक्टर साहब दौड़ियो, दौड़ियो, डॉक्टर साहब एक मुर्गा फंसा और, दौड़ियो, डॉक्टर साहब एक मुर्गा और फंसा, दौड़ियो। इनका का होइगा है, इनका का होइगा, काहे ये भूम पहुड़े हैं? अरे डॉक्टर साहब, मारे सुख के भूम पहुड़े हन। अरे जल्दी से इलाज करो, हमार तो परान निकर जाई, अब कौनो जानवर काट लिहिस है। पहुड़े रहो, पहुड़े रहो, शांत पहुड़े रहो, हमरे बाद नंबर आई तोहार। चाहे जानवर काटिस हुए और चाहे कीड़ा फतिंगा काटिस हुए। और का, पहले हम आए ना, पहला नंबर हमार लागी, ओकरे बाद में आई इनके चूहा के दवाई ले आए, तब तोहार तीसरा नंबर लागी। तब तक ऐसे पहुड़े रहो, आराम करो। सवेरे 7 बजे से बैठे हैं।